पतली कमरिया जिंदगी भर रहे राजा जी। आज चलत ही देखी यार, उनके खेतवा चाचा के चड्डा, लड़कवै नहीं मिलता है हमारे। कसो चाचा? हाँ, का कहा बल्लम? तू कहाँ घमवा में हियाँ बैठा है? अरे यार, एनर्जी लेत ही। एनर्जी का बा? हाँ, एनर्जी, एनर्जी। ई बतावा, हमका वहीं थोड़ी देर बाद खेतवा में मिले रहे, तार ओर कसत रहे। हाँ, हाँ, जरमर तो डार रहन, का करे लड़का, अब जात दिन पढ़े ना। तो ई बतावा, तहार लड़कवा तो यार पढ़े ना जात, कहा था रोज जात से? हाँ, रोज जाते यार। अरे हम तो उनका देखे रहे जो ना मातमंगरा बाजार में चाट चाउमीन खात रहे न स्कूल एक समय। चाट चाउमीन खात रहा है। और का, हम तो तीन दिन से देखत है, उहे कहे हम चाचा का आज बताई, आ खेतो लखे लड़कवा आपको ना आवत। अबहीं 13 साँड़ पड़ा रहन आपके खेते में, तो कहा पड़ोसी के नाते हम सब हाँके, सब हाँक के तब आपसे हम कह जाई बताए दी। अब पूछ लिहा जरूर। हाँ, जरूर पूछा, पल्लम जब बताया। अब मजा आए, अब चिट्टा भिड़वाए दी नहीं चाचा के लड़कवा, अब लड़कवा आए, अब चाचा खूब मरिया, अब मजा आए, खूब मजा। अरे, अरे, ए बेटा। रखा। हमारा। पहले एक बित्ता हमका ना पाई क्या? चार बित्ते ना पाऊ। बेईमानी ना करी हम, अब हमारे दानी में देखा, सबको बताई, सब देखा। वो गिट्ठाइस तो का, वे बल्लिया। हाँ। जा, बस देखा, जा। जिन खेला, जा, जिन खेला। हम ना खेलब यार। खेलबे तू। हम गोली के ना दे पाए। दे पहले गोली इधर दे। गोली दे दे ना, बता दे। हम गोली ना दे। गोली दे। गोली ना दे। हाँ। का ये पढ़त लिखत आज का बतावत रहन, बल्लम चौक के जो चाट चाउमीन फुल्की खात रहा। फुल्की नहीं बता सब हुआं पड़ा रहन, 14 ठी गोरू हाँक के आवत ही। अब भाई हाँक के आवत है? और का? भैया कच्चा खेलत था, लड़ाई करता। नहीं, वैसे देखत रहे। चला ठीक है, लखे रहा खेत। ठीक है, ठीक है, जल्दी। हम बोल दे तू या तो पिघट्ठा पी। भाई क्या बता देते न दे भाई, जोन कर ले पे। हम मारो दे। मार दे, मार मार दे, कम, मार, हिम्मत है, मार दे, मार दे, मार दे। बहुत दुनिया, बहुत दुनिया देख लिया। दुनिया तो बहुत ना खेला करा, बता देते हैं जो तो ना तू बेईमानी करता है। चला फिर से होए। चला फिर से ले पकड़ा ना था आवा। चला। ये पहला हटे आवा, ये, ये, ये। भाई पिल्लू लगे। हियाँ बा। दिमाग न लगावा। चला, चला, नता, पिल्लू ये कहाँ गया हटे? चला, नता। पहिल। एक हतिया बहुत तू तनी तो। क्या हम पहिल ही तो हम चलब ना। रुक जा, चला, चला। पहिल ही हम। फंसा गया, फंसा। फंसा, फंसा, अब हम चलो। हम यहाँ देख रहे हैं भैया। चलता ही हो। मेघा, मेघा ही देख, लड़े मेघा है। लड़े मेघा है। चली, चला। मेघा ही भैया देख लिया। हाँ भाई मेघ। हाँ भाई देख लिया, देखा। चला, अच्छा यार, लड़ा ना, चला, चला। मेघ तू हाँ, चला। दो घम ही, ते गए यहाँ, चाहो गए यहाँ। चला। चली। चला। पिल्लू है, अटै बाबा। हम यहाँ ही हैं। चला, चली, चला हो। ए, कहाँ चलता है? ए, कहाँ चला जात? ऐसे न चला जात है। खेले ना आया का? अरे, अब पिलाए देत है। ए, चला जात। चला, आवा, आ देखित के गांठ के फोड़त। चला हो। चला। या बाटी आवा। चला हो तो। आवा है, अब हइन देखे पेली थी ढाई बटू। चला, पिल तब मर प्या। या। अरे, तो काम बनाए दे से ए, या, अब हइन तो लगे हम आवत ही। रुका रहा। ऐसे आज गांठ। ऐसे ना होता। बच गए हो, बच गया है। बच गया, हाँ। हाँ। अब अरे देखा। यार, ये देखा, ये तो हम हो गए। हटा। हाँ से नहीं वाले, हाँ से नहीं वाले। अरे यार, ये देखा, आवा, या बैठा है। माता प्लान मत, अरे। ये चुप रहा, हमका चूर दे, चूर दे। आवा। आवा, चूर दे, आज तो आज हम गांड फाड़ डाली थी। आवा। आवा, आवा, आवा। ई पुच्चू पुच्चू ना करा, ए। हाँ, चल, चल, रुका। ई पुच्चू पुच्चू ना करा। चूट लाई ली ना। ए, ए, ए। दे, दे। रुका, तिनका बिल के, तिनका बका दे। अब रुका रहा। रुक जा, ए, अबे, अबे चलत बा खेला, रुका रहा तो, अबे दिमाग ना लगावा। तोका सबका आज मनई, रुका रहा, हमका चले दे। तोका सबका आज मनई बना दी थी। गए, रुका रहा तो। नहीं ना भाई, तो ओकरा मुर्गा बनाओ। अरे रुका, रुका। अब की पीने वाला फिर माँ पा लिया। इतना गिटाऊ भाई, जब तक रोवे ना लग जाए, तब तक अब अरे यार, लागत आ गिट्ठे पड़े का। मार, मार। देखा, अब देखा, अब देखा। पहले नजदीके वाले के मारा जात है। नहीं, नहीं। अब तू हमका पता नहीं, तोका छोड़ब। जा। या, वाह गए। अरे दबा था गोड़िए। चला घिस्सा। यार, घिस्सा ऊपर था। चला तिनका बताई, अरे यार। बैठा ही। अरे यार, सब सारे लागत है लख लीन है का आज हमका। वाह, देखा गया फिर तू अब। रुका, फिर मैं तो मुर्गा है, मुर्गा। लागत है। पर हमार तानी चूट लेके आवत ही, चूट है। पूंट लेके आवा, तोका सब हम पूंट बना दी थी, आवा। का रहा? आवा। इतना पदाई दी यार, मत खेलिए। हमार बारी, हमार आज तो गांड कट जात बा यार। गांड ना है, मुंह कटे तो है। ए, हम पेशाब करके आवत ही हो। नहीं, नहीं। हम आवत ही। जा, अच्छा, का आवा, जा। चलत ही हो, लूलू पेशाब कर चल बे। चला, हम जात ही, हाँ। चला, भाग ले, लाड़े जा हियाँ।